अरे हमार दसों अंगुरिया घिउ रहे, अब दसों अंगुरिया घिउ रहे, दसों अंगुरिया घिउ रहे। आओ, तोही ताईं एक ठी माई लाइत है, माई। अरे दादा, दसों अंगुरी घिउ मा न रहे, तुहार दसों अंगुरिया गुह मा रहे। आई हो रामा, अरे भगवान, धरती फाट जाते, हम समाए जाइत, ये जिंदा रहतेन, दूसर बियाह कइ लेतेन बुढ़ऊ। बाबू, ओ बाबू, बन गवा, चली कह दी खाइ लिए। बाबू कहाँ गए? बाबू, ए बाबू, कहूँ देखाते ना, कहन खाना बनाए लेहन, चली कह दी बाबू खाए लिए। बूढ़ पुरनिया मनई भुखाए जात हैं। जाई देखी पीछवा आहे कि नाही। यहूँ ना आए ना बाबू, आ एक जने वनहूँ ना आए देखात हैं, का जनी कहाँ गा हैं। बनाए के निक से खाए पी लेतेन बाबू, हमरे छुट्टी पाए जाइत, हमहूँ मांज धोए के। ओ देखा, एक जने तो वह देखात हैं, सरिया में पता नहीं काव करत हैं, लेकिन बाबू को नहीं पता है, बाबू कहाँ गएन। चली देखी तो। अबे इतनी देर से कोक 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 लगाए हो। अरे थोड़ा तेज से बोलो तो देबो अंडा, ऐसे ना देबो अंडा। और तेज से बोलो। रुक, रुक, रुक। अबे मास्टरवा कैसे अंडवा सब देवाई लिया थी? और थोड़ा तेज बोलो यार। अरे रुक, थोड़ा आराम से बोलो, अंडवा अंदर और फोड़ डरबे हो का? थोड़ा और आराम से बोलो। जवान तोरे पर गुस्से लागत ही है। तू यार अक्को अंडा देत नहीं बाटो यार, इतनी देर से तुम्हें मुर्गा बनाए हन। बोलो यार, दियो जल्दी अंडवा। यार, हमें लगा तू अंडा देबो ना यार, जान के अंडा देत नहीं बाटो यार। यार, कहीं थोड़ा ताकत लगा के बोलो, कहूँ दबान हो सकत है। लगाए हैं, ई नहीं, थोड़ा दम बनाए के बोलाए, चार छह अंडा इकट्ठा दियो। ये तू का करता है ये सरियावा में? अंडा देवाइत हन। अंडा देवावत हा? हाँ, बोल भैया, बोल कैसे? अंडा दे। नहीं, अंडा न दे, तुम्हें ज्यादा पता बाटे। नहीं, तुम्हें पता है, तू बताओ। मास्टर इतना चूतिया बनावत ही गदहरन का, बताओ, फीस लिया फिर, और लड़कन का है मुर्गो बनाए के, बताओ, अंडो बेचत ही। तेज से बोल भैया, तेज से बोल तो। ये बताओ, मुर्गा अंडा दिया था मुर्गी? तुम पागल है, वैसे ये ना हुआ, ऐसे तुम हो। मुर्गा अंडा नहीं देता है? मुर्गा अंडा दिया था इनका। अच्छा, ये बताओ, बाबू कहूँ देखे हो? हम बाबू को नहीं देखेन, हाँ, इतना हम बता सकी थे। इनके पागल है, कहे में तू ना पागल हो जा, ठीक से हो जा, मुर्गा ना बन, बैठ। बाबू 4 बजे भिनौखा कानी कहाँ नहाइन धोइन, ओकरे बाद मुँह लटकाए रहे, निकर गए, हमसे बोलबो नहीं भए है, कानी कहाँ गए, हमें बतौबो नहीं भए है। अरे बाबू कहूँ जात रहे तैयार होके, तुका पूछे के ना रहा है? हाँ, पूछे के रहा, चली अपन सर फराई। मैं कहा कि हम कहूँ जाए लागी तो हमका टोका ना करो। जा हेर के लावा बाबू का, हमार जीव लाग बा वही मा। जाई तहन। चल भैया। तू ना हेर पाई बाबू का? कहाँ हेरी हम? हम पतोहिया होके जाई बुढ़ऊ के हेरे, कहाँ जाई हेरे? जा तू हेर के लेके आवा। जाई तहन। अब मजा आए भैया, अब मजा आए। अब बुढ़ापा में हम भर पसेरी खाबे। भर पसेरी। अब पाँचों अंगुलिया घिउ में रहे भैया, पाँचों अंगुलिया, दसों अंगुलिया घिउ में डार दिए भाई से। अब मजा आए बुढ़ापा में भैया, जवानी में मजा ना लेहन, तो बुढ़ापा में मजा लिए भाई हम। अरे पटोहिया, ए मुन्नी ललवा, ए पटोहिया। का हो बाबू? अरे पटोहिया, अरे बहुत खुशखबरी की बात किया है। तख्ता उख्ता लगाओ, खटिया उटिया लगाओ, लगाओ, लगाओ। का बाबू? अरे वो बताई क्या है, पहले लगाओ, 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 लगाओ। खुशखबरी? हाँ, खुशखबरी की बात किया है। पाँचों अंगुलिया घिउ में रहे अब, पाँचों अंगुलिया। हाँ। का हुआ बाबू? अरे लगाओ, बताई क्या हम, लगाओ, लगाओ, लगाओ। लगाओ, लगाओ, हम बताई क्या है, लगाओ, वही लगाओ, हाँ। हाँ। आओ, बैठो बाबू। आओ, कुर्सी उर्सी लगा दो, कुर्सी उर्सी। बहुत खुशखबरी की बात यह है, बहुत खुशखबरी की बात यह है। जान क्या हो, अपने घरे बरदेखा आवत है, बरदेखा, बरदेखा आवत है। वो छोटुआ के? अरे हम बताई क्या पहले, लगाओ, लगाओ, कुर्सी उर्सी लगाओ। अरे बाबू, का जरूरत रहे भाई, छोट बा भाई के धारा बा, पढ़त लिखत है, अब भाई ओके बरदेखा मंगावे का जरूरत रहा है? वो कई बात ना है ना, वो कई ना करावे चाहिए हम। अरे ले आई बाबू कुर्सी। हाँ, लगाओ, ले आओ, ले आओ। अब भैया, दसों अंगुरी घिउ में रहे और आराम से खा पिया पड़ा रहा भाई। हाँ, लगा, लगा, लगा। और बाबू ले आए। हाँ, अरे हम कहन कि बरदेखा आवत है, बरदेखा। अरे बाबू, उहै तो बतिया हम कहे ना, वहीं छोटुआ के बियाह करे के कवन जरूरत रही है? अरे, वो कहीं ना है, हमार, हमार, हमार आवत है। बरदेखा आवत है, अब दसों अंगुरी घिउ में रहे हमार, दसों अंगुरी। अरे बाबू, हाँ। ई काव कहत ह तू? अरे, जवन कही चाहे सही आए, जवन कही चाहे सही आए, सही आए। अरे बाबू, बुढ़ाए गया, बियाह करे का जरूरत रही है? काहे? हमार उमर ना है ना का बियाह करे का? आय? बुलाओ, बुलाओ का? चवन्नी ललवा बुलाओ, चवन्नी ललवा का। अरे बाबू, हमरे तो कोनो बतिये ना समझ में आवत है बाबू, ई तू बुढ़ापे बियर पगलाए गया है का? तोहरे समझ में कुछ ना आए, तोहरे समझ में कुछ ना आए। चवन्नी ललवा के बुलाओ, वका समझ में आए। कहाँ बाटे रे चवन्नी ललवा? ओ चवन्नी ललवा। का है बाबू? कहाँ रहो? कहाँ रहो भाई? आय? अरे, अपने घरे खुशखबरी आवत या, खुशखबरी। खुशखबरी? हाँ। अरे वाह बाबू, तो बहुत दिन के बाद खुशखबरी सुनाई दिया है। अरे, हमार दसों अंगुरिया घिउ में रहे, अब दसों अंगुरिया घिउ में रहे, दसों अंगुरिया घिउ में रहे। और तो ही ताए, एक ठी माई लाई, कहा माई। अरे बाबू, बियाह करे जात है ना, आज बरदेखा आवत है ना बाबू के, तोहरे दूसर अम्मा आवती हैं, खुश हो भाई, हमार सास आवती हैं। और का? अरे ई तू का कहत हो बाबू, समझाओ इनका, समझाओ, बुढ़ापी बियर ये बताओ, बियाहे ताए सन किया आना है, हम कहन कौन खुशखबरी आवती है? अरे आराम से खाबो पीबे बैठा रहबो, हमारो दसों अंगुरी घिउ रहे, नाहीं समझो? अरे दादा, दसों अंगुरी घिउ मा न रहे, तोहार दसों अंगुरिया गुह मा रहे। सही है, सही है। बियाह करे बिना दुबारा ना है। तू बताओ, हमें पैदा करे, हम तुम्हें पैदा करे हैं? तू हमें पैदा करे हो, तू हमें बताओ बदमा, हैं? जितना बड़ा होइ गयो, हम तुम्हें पढ़ाए लिखाए बियाह कइ देहन, देखो पतोहिया ले आए। अब देखी। हाँ, तो पतोहिया ले आए, तब तो बुढ़ऊ अब मेहरियासा है ये हैं। काहे? तोहिन सब भाई बियाह करे जाना छो, हम दूसरा बियाह ना कर सकत का? आई हो रामा, अरे भगवान, धरती फाट जाते, हम समाए जाइत, ये जिंदा रहते, दूसर बियाह कर लेते बुढ़ऊ। अरे। अरे बाबू, गाँव टोला पड़ोस काव कहे, तू ई काव करे जात हो, हमें नहीं समझ में आवत है। अरे गाँव टोला तो ऐसे गरियावा करत है, ये हमा थोड़ा नीक कह देबे, काव चला जाए, काव कह देबे, ये हमा कुछ गलत करित है का हम? अरे देखो अपने वे झरू बुढ़ऊ दादा करे नहीं, दो मेहरारू रखे है, तो है सबसे बतिया बेकार है। तो भाई बोलो, जौन मन कहे तौन करो। हमार बाबू, हम बियाह करे ना देब। काहे? आय? अरे जवन दुइ रोटी पावत हव नीक सूख ओका खाओ, आ नहीं वहउ तोहार चली जाए। मरे काल तो मर जाबो तुरंते पट्ट से फिन। अरे, तू सबही ना चाहतो का, हाँ? तू सबही ना चाहतो तोरे घर के केहू? समझाओ इनका, समझाओ, इनके जौन भूत चढ़ा बाटे। बुढ़ऊ, अब काहे तोहरे आगी लागी है यही उमर मा बियाहे के? पतोहिया, चुप रहो, चुप रहो। हम अपने लड़का से बात करित है। बताओ बच्चा कि हमार बियाह करब सही है, गलत है? हम करित है तो पैसा हम इतना कमाई त कहाँ रखबो एका? तोही ताईं बियाह करन तोहार और पढ़ायन लिखायन काव नाय करन, तोहें अच्छा शिक्षा देहन, काव नाय देहन तोहें। आय, जाओ पतोहिया, जाओ, गुड़ लइके आओ, गगरी में देखो रखी बाय, रखा बाय गुड़, लइके आओ का। आओ, अब देखो, अबही आवत है, देखो, भात गुड़ नाय बुढ़ऊ, चार चूल्हा क आग ले आओ। अबही तक का बाबू बाबू करत रहन हैं हम तुहें। अरे, जवन दुई हड्डी बचाए बाटे, जवन बची है, वह ये तुरावे पर लाग बाटे, वही चाहत हैं। अगर हम कुछ करित है, तो तोहरिन सबकी ताईं करित है ना, हैं? तोहरिन सबकी ताईं करित है। आज हम नहीं जनतन हम। हाँ, तो बाबू बियाह ना करे देब हम। अरे पतोहिया, तुहसे कहन ना हम, तोहरे सास आ जइहैं, तोहरे साथ मिल जाए केहू कई, अकेले करा छू, देखो काव काव करा से थक जा छू दिन भर मा। हाँ, उ तो जितना आए के करिहैं, ओका तो भगवाने जनिहैं। ओहो, वाले बाबू, तोहरे बियाहे कहाँ सनक चढ़ गए, हम ही नाहीं समझ पावत हन। का बताई, हमार तो केहू पतिये ना मारता है। अब देखो आवत है, तो देख लिया भाई, तुहूँ सबही देख लिहो, बहुत नीक मनई है। चलो बच्चा, जाओ गुड़ उड़ ले आओ, लाओ, गगरी में रखी बा, जा ले आओ। लावे दिया, हम कुछ ना लावे दिया। पतोहिया, तुम जाओ, तुम जाओ, चले जाओ, चले जाओ, जाओ। हाँ तो बाबू, तू जाओ जहाँ जाए क होए। अरे, हमार बतिये केहू नहीं मारत है। यही सबका, यही तोहें पढ़ाएन बच्चा, यही पढ़ाए हैं ना, यही पढ़ाएन लिखाएन कि हाँ, यही दिन देखावे के ताईं, यही ताईं पढ़ाए हैं हमें, यही दिन देखावे के ताईं। हाँ, कि बेटवा ले आओ, पतुआ ले आओ, ओकरे बाद हम आपन फिर बियाह करब बुढ़ौती मा। अरे, हम तोहें सबके ताईं का बताई? जौन दू दांत बचा है मुँह में ना, वहू तुरावे पे लाग हैं, वहू तुरावे पे लाग हैं। उ टूट जाए, वही जौन अगवा बा ना खोपहस के तनी बुढ़ऊ के। दसों अंगुरी घिउ मा रहे, अरे दसों अंगुरी घिउ मा ना रहे, गोहे मा रहे तोहार। अच्छा, शांत रहो, शांत रहो, तू ज्यादा बोलता हो। तोहें पढ़ाएन लिखाएन काव नाय करन, पतोहिया तुहूँ शांत रहो। हाँ, हम सबही शांत हन, जाओ। काव काव बताई तुहूँ सबका हम। हाँ, जाओ। का बताई? जाए चाहे, अब्बे हम, देखो, बलाय लइके आई थी। हाँ, तो अब्बे बलाय घर में रहाओ तोहें सबका हम काव काव नाइस पढ़ाएन, काव काव। हाँ, बुढ़ऊ, हम घर में रहाओ ना दिया। देखत यहाँ इनके? अरे, देखित यहाँ। इनके का जनी कहाँ से बियाहे के, इनके का जनी कहाँ नशा चढ़ी है, हमरे ई नहीं समझ में आवता है। बाप हुए नहीं, मार के गिराइ दीत हम इनका। हम घर में रहाई ना दिए भाई, लइके आवे। नाहीं तो लावे का हम बरदखवन के मार के भगाइ दिए। आवो देखित के आवत है। हाँ, सही कहत ह तू। बियाह करे जात हैं, जौन दू ठो दांत बचा है ना, वहू ये तुरावे पे लाग हैं, कहत हैं दसों अंगुरी घिउ मा रहे, उमा मूड़ कराही में रहे, और इनके गोहे में रहे दसों अंगुरी, वही पे लाग हैं, वही पे लाग हैं। अपने सबके बारे में इनका देखे के चाही, तो बताओ, ये नहीं कि जवानी चर्रानी है। हाँ, चलो जल्दी उठाओ। बियाह कर लिए। चलो उठाओ, देखा जाए। अब वो फिर जब आराम करे थी, हम जाओ तुम। कैसे ना करे दइहैं बियाह, हैं? कैसे ना करे दइहैं? इनके कहे से, हैं? इनके कहे से ना करे दइहैं। हम भगाए लाउब, भगाए लाउब, तो करे दइहैं। जब भगा लेके चला आउब, इनका सबका पता ही ना चले, चाहे जहाँ रहिहैं, सुख से खाए तो मिले। और बच्चा, ठीक हो? हैं? हाँ, ठीक है बाबू। अरे, तो थोड़ा नगीची आओ, उतना दूर का हो? अरे, तू ना जनतो, हमरे घरे खुशखबरी आवे वाली बा, खुशखबरी। आय? जनतो ना का? नाही दादा। अरे, हम बियाह करे जाइत है, बियाह करे। हमरे घरे बरदखा आवत है, बरदखा। अब तो ये सबही हमरे जौन एक ठी चवन्नी ललवा बाय, यका हम पढ़ाएन लिखाएन काव काव नाय करेन, बियाह कइ देहन, लेकिन यके कुछु नाय, सब घोर के पी गए, वही मेहरारू के बात में रहत है, मेहरारू की एकदम जीव कच्चा कइ देहन, का बताई। चली भैया के बताइ दी कि बाबू भगाए के बियाह करे जात हैं। अरे, बुढ़ौती में है, बाबू की जवानी चढ़ी है, और तू काहे टेंशन में बैठी हो? भैया, हो जी, बाबू हमसे बतावत रहे कि अब्बे हम भगाए के बियाह करबे। लियो, लियो, जवन ना सोचे रहन वही होइ जात है अब। यही टेंशन में हम कब्बे से बैठी हन कि रिस्क मारा गए, कहूँ बुढ़ऊ गलत कदम ना उठाए लिए। अब बुढ़वा इज्जा काटा गलत कदम उठाए लिए, गरियावे के मन कहत बा ओका। अब का होई? बुढ़ापे बेर का जदी कौन जवानी छाए बा ओकरे। यही चीज तो हमें खाए जात रही। अबहीं हम मन में सोचते रहन कि कहूँ अरे, अपना बियाह करा सा रहे तो हमार तोहार का करे कराइन दीन है, अपने कइले है होते पहिले। ओहो, का बताई इनके का बात रहा छोटू? हाँ। तो तुम मना वना नाहीं किए हो? मना किए नहीं। हाँ, मैं केहू के बात माने तैयार होइहैं? जब हमार तोहार माने नाहीं तैयार भए, इतना समझावा गवा है उनका। अब बताओ, भगाई के बियाह कर दीहैं, हम तो नहीं राजी भएन, तो भगाई के बियाह करिहैं। चलो समझाए नहीं तो खुरा ले अइहैं भगाई के। चलो देखी। का जानी कौन एके बुढ़ावा के सिर सवार होइ गा, बियाह करब, बियाह करब। का जानी कौन लौंडिया के पीछे दीवाना बा ई बुढ़वा, सिर सवार बा यही बुढ़ावा के। हमार तो केहू कहत मनबे नाहीं करत है, यही कहत ना पहरू घटि जात है तो फिर केहू साथे नाहीं देते, खेत के तहरे केहू साथे नाहीं देते। हाँ, यही दिन आए, यही दिन। बाबू का सुनत हन हम सब वही। जवन सुनत हो, सब सही सुनत हो, यही सब सही आए। अरे बाबू, हम सुने कि तू भगाए के लउबा। काहे ना लउबे? आय? जब तू सब वही बतिया ना मनबो, तो भगाए तो लउबे करबे, आय? आय? इनके चढ़ि गा है सिर, इनके सिर चढ़ि गा है बियाहे के। अरे बाबू, अब तो अपने उमर का लिहाज करो। का उमर का लिहाज करी, आय? बियाह ना कइ सकित का, आय? आय? बियाह ना कइ सकित का, आय? चले के शक्ति नहीं बुढ़ऊ के, बियाह करे बिना दुबराना, हाथ डग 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 करत है। अरे, तो तू सबही कौनो साथ दिया थियो, आय? कुछ करत हो तू सबही? तो क्या करत है, हम सबही नहीं करी तो? पतोहिया, तू शांत रहो, तू शांत रहो। हम अपने लड़का से बात करित है। अरे बताई का है, शांत रहा, सही है तो समझावती है बाबू। अरे तो हम तो सबका यही तरह पढ़ा लिखा ना है, तना घर बनवाए देहन और तू सबही एक ठी बात ना मान सकते हो हमार। इतना दिन बाद हम एक ठी बात कही था तो ना माने के तैयार हो। आय। इनका समझाओ, ये गोड़ हाथ आपन तुरावे पे लाग हैं। हम समझाउब ना, जब हमका कहा कि पतोहिया तै ना बोली तो हम ना बोलब। भाड़ में जाए बुढ़ऊ। तुहे सबका हम काव काव नाय पढ़ाएन लिखाएन, काव काव यही सब पढ़ाए लिखाए रहन आय। हाँ, कि हमें पढ़ाई दो, तू बियाह कर लियो दूसर आय। अरे, तो तुहे सबका हम कुछ और थोड़ो कहित है, तुहे सबके फायदा नाय कहित है ना, आय? कौन फायदा हमार सबका? हमारे सबका कौन फायदा हुए? अरे, तोहरे सास आइ जइहैं और तोहार माई आइ जइहैं, तो कुछ काम आराम होइ जाए। दिन भर दौरा करत हो, देखी थी दौरा करत दिन भर। नाही तो हमें आराम ना चाही बाबू, लेकिन बियाह तो करे ना दियब हम तुम्हें। हमहू ना करे देबै। राम, राम, राम। तुहे सबका काव कहे, तुहे सबका कुछ कहे लायक नाय ना। यही बुढ़ापा में हमें दुई रोटी खाए के चाही और तू सबही दिन भरे में हम कभो खाए के दिए थे, कभो देबो नाय करते हो, कभो पूछा थे। हम कई के आइत काम बहुत, कौनो काम धाम कई के आइत, कभो पानी पूछे हो? आय? उ रहे। तो खाना पानी नहीं देती का? दिए थे तब तो काहे बुढ़ऊ झूठ बोलत हैं। तब बाबू जो पावो तो काहे झूठ बोलता हो तू? अरे बच्चा, हम एक दिन आवा रहन, तोहार मेहरारू पूछे से नाय है, यक्को आखर, यक्को आखर पूछे से नाय है। अब बताओ, हमार बुढ़िया आइ जे, तोहार सास आइ जइहैं तो थोड़ा से एक पानी, थोड़ा एक गिलास पानी तो आराम तो होइ जाए, आय? करे हम कमवा चला जाए तो बाबू खाना पानी नहीं देती का? अरे तो छुट्टी पाई तब तो दी। देखो, एक आखर गोहरायन एक दिन, दुइ आखर गोहरायन, फिर भी नाय सुनिसि, ई नाय सुनिसि, हम कुछ बोलन नाय। फिर हम गएन एक गिलास पानी लइके पी लेहन, तब भौ कौनो काम नाय। यही से हम जाइत है, तू सबही ना मानबो तो हम भगाए के बियाह कर लेबै। नाही बाबू, तुम्हें भगाए के बियाह नाही करे का है, तुम्हें खाना पानी के टेंशन है, तो कोई जिम्मेदारी हम लेत हन, ये बनाए के खवइहैं तुम्हें। हाँ, खाओ बे बाबू। चलो, ठीक है, फिर हम ना करबै। ठीक है, ठीक है। हाँ, तुम्हें टाइम से खाना मिले, टाइम से पानी मिले, तो कपड़ा लत्ता छांटब, धोब, सब करब। ये गलती तुहारी है, बाबू के ना आटे। जब हम बहिरे रही थे, तो तुम्हें बताएन बाबू का टाइम से खाना पीना बना के दे दिन करो। लेकिन तुम्हें टाइम ही नहीं मिलते। सब चीज के टाइम मिलत है, लेकिन बाबू खाना पानी के तुम्हें टाइम नहीं मिलते। आज इतना दिन होइ गवा, हम कभो कुछ माँगे नाई, लेकिन एक चीज माँगित है, वहू ताय दिए ताय तैयार नाई ना। चलो, कौनो बात नाई ना, हम तोहर बात मान लेबै, मान लीत है, चलो। लेकिन एक बात यह है कि हम तोहे सबका एक दो दिन की ताय टाइम दीत है, ओके बाद टाइम ना देबै। आय, नहीं हम भगा के बियाह कइ लेबै, बताइ देत है। टाइम बाबू? अरे, एक दो दिन तो खाना सही से मिल जाए, वहू ना दिए ताय तैयार हो। आज सबेरे आयन, एक गिलास पानी ना पूछिस तोहार मेहरारू, एक गिलास पानी ना पूछिस। अरे, पानी नहीं पूछिस तो बाबू का? खाना बनावत रहन तो काव करी? अरे तो बाबू, घरहू में देखत तमाम काम रहत है, नाही होइ पउते तो तुही थोड़ा सबर कइ लीन करउ। अरे देखेन, बैठी रही है, मोबाइल चलावत रही, देखेन बैठी रही, एक गिलास पानी माँगेन दिहिस नाय है। अब यही आए, यही आए, घोर कलयुग यही आए। तोहार बियाह कइ देहन, काव नाय करेन तोहार। बैठ जा भैया, बैठ जा। ठीक है बाबू, तुम्हें टाइम से आज के बाद खाना पानी मिले, इके जिम्मेदारी हम लीत हन। हाँ बाबू, हमहू जिम्मेदारी लीत हन, हम टाइम से तुम्हें बनाए के, खवाए के, कपड़ा लत्ता सब करबै। ठीक है, चलो, ठीक है, लेकिन एक बात याद रख्यो, अगर खाना पानी ना मिला तो समझे रहो, हम ई कदम उठाए लेबै, बताए दी। नहीं बाबू, तुम्हें समय से खाना पानी मिले। टाइम से मिले। ठीक बा बाबू, हम चलते, बियाह करे न जायो। ठीक है, ठीक, ठीक, ठीक है। जाओ, जाओ बच्चा, तू जाओ, जाओ। ठीक है बाबू। जाओ। देखा तो बात मानी गई। अब इतना ना कहे होइत तो यक्को आखर बात नाय माने वाले है यक्को जने। माने, बस दुई दिन के टाइम दीत है, कुछ दिन मा समझ मा आई जे। हम तो सोचन कि हमार दसों अंगुरी घिउ में रही, लेकिन नाही, यहू यक्को जने बात नाय माने वाले। मानो ना मानो, ना मानो, तहार बताओ हम।